अरे दुलहिन, खनवा बनाए भइउ? देखा बच्चा, रात होइ गा बा, चंद्रमा निकरे टाइम होइ गा, हाली हाली बनाइ लो, तैयार होइ जाओ। जैसे चांद निकरे तुरंते तोहरे सब पूजा कइ के और पानी पी लियो। अरे अम्मा, कुल बनाए भएन, खाली खाली ये सब्जिया चौला बनावे बाकी रहि गा बा। और देखो खीरिया बनाइ लेन, फरवा बनाइ लेन, सब्जिया चौला होइ जाए। अब कहीं पका पूड़ी उड़ी छानी, के खाई? हमरे ही दुइ जनी हई, झिनकू बप्पा है बस, तीन जनी खाए वाली, झिनकू हइये नाहीं है, का करे पूड़ी उड़ी छानी, इतना बहुत नाहीं है। ठीक बा दुलहिन, जौन तोहार जीव कहे जौन बनाइ लियो। दिन भर वैसे निराजल बरत है, वैसे चले वाले ताप ना लागत हुई, प्यास के मारे जुझात हुई, ज्यादा परेशान ना करबे, जौन तोहार जीव कहे जौन बनाइ लियो। अरे भगवान, आज हमार बुढ़िया कितना सुतारे से बोलत है हमसे, ऐसे लागत बा जैसे हमार अम्मा। ए अम्मा, तू जाई देखा करो, जैसे चांद निकली जैसे बतायू, तौलिक हम बना तैयार होइ जाई झट से अभी। अब पता नहीं ललका दखिनहा तैयार भई कि नहीं, हम तैयार होइ जाई तब जाई उनके लोग से कही। अरे दुलहिन, तू चिंता ना करो, तू अपन तैयार हो, हम जाए ही लागे ललका दखिनहा से कहि दिया कि तैयार होइ जाओ, हमार पतोह तैयार होइ जात ही, जल्दी से तू तैयार होइ जा, तू देर ना करो, चंदा मामा निकरही वाला है। अरे भैया, इतना दिन आवत जात होई गे, लेकिन कहियो इतना प्यार से हमार बुढ़िया हमसे बात नाहीं किहिस रहा। आज पहली बार इतना प्यार से हमसे बोलिस कि हमार सही बताई थे, जियरा वरा एकदम खुश होई गए, दुगुना खुशी होई गए, दुगुना। एक ठो करवा चौथ के खुशी, एक ठो मूड़ा खुशी। चलो, अच्छे से आज करवा चौथ मनाई ली, जाई झिनकू बप्पा से कह दी, तुम तैयार हो जाओ। बड़ा बढ़िया सुगंध आवत बा भैया, लागत बा बड़की जिज्जी के खीरिया मासी आवत है। ए जीजी, हम त बनाए भएन, कहन जाए देखी बड़की जीजी बनाए भई कि नहीं। तोहरे खीरिया में से राम जाने बड़ा बढ़िया सुगंध आवत बा। जीजी तनी एक काम करी, जब करवा चौथिया पूज लिया जाई और पनिया वनिया पी लिया जाई, तो थोड़े खीरिया हमें दे दियो तो। राम जाने कहित बा भैया, ई दखिनाही का आदत ना सुधरी, कभौ जिंदगी में ना सुधरी। बताओ ले हाल, आजब दिन मांगे का आदत बनाई है। अब भले इनके सपरत बा कि आजब दिन मांगत है, बताओ ले हाल, इन्हें का करी हम। अब आज चौथ होए या बनाए ना होई है, लेकिन हमारे चीज इन्हें पसंद आवत, हमारे चीज। अरे का कहत ही हो जीजी, देबू कि नाई खीरिया हमें? अरे महारानी, लई लिहो दादा, लई लिहो, लेकिन पहले निराजल भूखी है, पहले ई मनवा ठौरी कई के, पहले चलो पूज पाज लियो, ओकरे बदिया लई लिहो खीरिया, खीरिया दई देब तुहें हम, तहार जियरा ललचाई गा है तो हम तुम्हें खीरिया दई देब, यका खातिर चिंता ना करो, जाओ तैयार होई के आओ, चांद निकरही वाला है, हमहू जाए थे तैयार हुए। ठीक है जीजी। अरे का हो जीजी, का का बनाए हो? अरे का बनाए, जौन बनावा जात है, जौन बनाए न है, खीर बनाए, फरा बनाए, सब्जी चावल बनाए न, और का बनाई? और ये बढ़ के कुछ बनावा जात है? अच्छा, तब तो तोहार बूढ़ा कहत रही कि हमारे मटकी खाली दाल भात, ओ, का कहत ही भुलाई गए। अरे सब्जी भात और फरा खीर बनाई से, पूड़ी उड़ी नाई छानी से। का जीजी काहे नहीं पुड़िया छानी भला भाई? पुड़िया छाने लिया करा तनी भाई। अरे ललका, हमार बूढ़ा कही कि जौन मन कहे जौन बनाई लियो, हमार जौन मन कहे जौन बनाई लिहन। अब तीन मनई में इतना बहुत बाटे, पूड़ी छान ली, वो धरा रहा सुबेरे तक बासी। मने तब्बे तो तहार बूढ़ा चाहे बुरैया करत रही तहार कि हमरे मोटकी बड़ी अलसही, बड़ी अलसही। का कहा थी? अतना निक हमार बूढ़ा कहीं हमसे बतवा गई हैं, कही के गई हैं, तो हमरे बूढ़ा के प्रति चुगली लगाती हमरे बीचे में, ताकि हम अपने बूढ़ा से लड़ी आज दिन। हम नाई लड़ा बूढ़ा बिना जाने रहा ललका, जानी कि नाही, चुगली ना लगाओ, आज के दिन तो कम से कम रहाई दियो। भैया, सोचे ना आज झगड़ा करवाई दी, लेकिन करवाए ना पाई लागत है। अच्छा ठीक है जीजी, हमरे बतिया में नाई विश्वास है, बिहान सुनबो तो तोरे समझ में आई। जाओ जाओ, जब सुना तब देखा जाई। जाओ जल्दी से तैयार होके आओ, और चलो चांद निकल आवा है। हो हाथों में पूजा की थाली, आई रात सुहाग वाली। चांद को देखूं, हाथ मैं जोड़ूं, करवा चौथ का व्रत मैं तोड़ूं। तेरे हाथ से पीकर पानी, दासी से बन जाऊं रानी। आज की रात जो मांगे तुझसे वो पा जाए रे। घर आजा परदेसी, तेरा देश बुलाए रे। ए जीजी, अब चांद देख लिया गए, अब झिनकू बप्पा से कह दियो, वहाँ पनिया पियावे। हम तो सलोनी बप्पा पिए हैं, दखिनहा के, कलू बप्पा पिए हैं, सब जने तो खड़ा बाटे। अब सब जने गाँव में पानी पियावे, करवा चौथ का व्रत पूरा करा हमरे सबका। जीजी, आज तो दिन बाय बढ़िया मौका मांगे खातिर। आज हमरे करवा चौथ का व्रत है, जवन चाहा जवन इनके लोग से मांग लियो। जीजी, आज तू काम करो, जवन तोहरे ना हुए ओका तू मांग लियो सलोनी बप्पा से। आ हम कल्लू बप्पा से मांगी थे। बड़की जीजी, तू झिनकू बप्पा से मांग लियो, जवन चीज ना हुए आज पूरा करिए। आज एको बात टरी है ना। ई बात तो सही कहे दखिनाही, आजे तो मौका है, बस तो ये सब दी है ना। देख लियो भैया, आज तीनों मिली कौनो सलाह बनावत ही हैं। हमें तो ऐसन लागत है कि कौनो बड़े चीज मांगे वाली हैं तीनों मिला। आज हमरे लोग के नाव से बरत काव हैं, हमरे इनका लागत है पसाई ली हैं। अरे बनवारी भैया, कौनो बात नाई है, यहाँ से हाँ हाँ कइ लिया जाई, बाद मा देखा जाई। अरे वाह रे घुंघरू भैया, बड़ा दिमाग लगाए हो, का बात है? अरे झिनकू क माई, पनिया पियावा जाए कि चला जाए हमरे सब? का झिनकू क बप्पा, पनिया पियावे से पहिले एक ठो शर्त बाटे। हमरे गटई का हार नाई, हमें खैती हार बनवाई दियो। देखो हमार गटइया छूछे बाटे। तब पनिया पियाओ झिनकू बप्पा, देखो तोहरे नाव से आज तोहरे लंबी उम्र खातिर भूखी रहन। इतना तो कही सकत हो। देख लिहो भैया लोग, देख लिहो। ठीक बा झिनकू माई, हम बनवाई दिया हार तुहे खैती, तू टेंशन ना लियो बिल्कुल। देखा ललका दखिनहा, हमरे झिनकू बप्पा तो राजी होइ गए, अब तोहरे सब अपने अपने मर्दे के राजी करो। सलोनी के बप्पा, हमरे कनवा में झुमकी नाई रहा, हमें खाती झुमकी बनवाई देते हो। देखा तोहरे उम्र खाती, लंबी उम्र खाती व्रत रहन, इतना तो कही सकत हो। अरे हमार सलोनी माई, मने यतनो नाई करब तोहरे खाती दादा। तू एक काम करो, घरा चलो, बिहाने तुहे खाती हम झुमकी गढ़ाई दियब। अहे कल्लू बप्पा, हमरे तो कुल बाटे, खाली हमें खाती सोने कंगन लाई दियो बस। अरे देवी जी, बिल्कुल लई देब, किसान मनई हई, मने काहे ना लई देब, धान गेहूं होए दियो, बेच के लई देब।